प्रधान। का हाल बा? का? का उचक दबदबा बना बा इनकर? ना, 1.5 लाख रुपये दे, हम बैठ जाई। भाई, देखी। जौनपुरिया भौजी को जिताना है, सबका भविष्य बनाना है। बनाना है तो बनाना है। अरे प्रधान जी, कहाँ उठ जात है? जात है यार, क्या समाज में सबसे मिले जुले। अरे प्रधान, झूठा ही जात है गाँव वाले के बेवकूफ बनावे। क्या? 5 कम बेवकूफ बनाया है। 5 साल तक, मतलब 5 साल तक खाबे की है, तो का अब न खाई? अरे प्रधान जी, हमार कहे के मतलब ई बा कि अब तू लड़े के रहे है। काहे के? ये साल हमई लड़े के। अरे इतना वोट हमरे पास बा, कैसे चांस है हम जीत जाब? कितनी वोट तोहरे पास बा प्रधान जी? 550 वोट हम जीत रहे। गाँव वाले तोहसे केहू संतुष्ट नाई हैं, अब तू बैठ ही जाइए। ई कैसे अनुभव बतावता, गाँव वाले संतुष्ट नाई, तो मुँहे सबका बड़ाई बतियाई जात है। अरे जी, तू देखा के कि का, कुछ नहीं। अरे शौचालय, सड़क, वृद्धा पेंशन, का चाहे? देखा प्रधान जी, हमार हाथ जोड़ के विनती बा कि आप ये दाईं बैठ जाएं, हम ही लड़ाई दें प्रधानी, और ओकर बाद जवन कुछ कहबा, जवन लगाए होबा भाई, तोहार हम दे देब। नहीं, पहले चले जब जनता में समझे। कौनो बात नहीं प्रधान, तू आपन काम करा, हम आपन काम करा। हाँ रे दीदी। अरे छोटका, इन्हें वोट मिले, कुछ न मिले, गाँव वाले के बहुत परेशान किया नी प्रधान। जवन गाँव वाले से क्या, वो अपने घर में कुल बनवाए ले हैं। चला आगे आपन काम करा, छोड़ा। अरे माता जी, पा लागी। खुश रहा भैया। और कैसे तबीयत बा? तबीयत बा ठीके बाटे, बहुत दिन पर देखाने है। बहुत दिन का आए रहे हैं इनके यहाँ, पड़ोसी के यहाँ, तो हम कहे चली माई से मिल ली, और ओकरे बाद मिले जुले, तो ओकरे बाद माई प्रधानी में नजदीक हो ना। अच्छा। हाँ। ना प्रधानी में देखो तब ना आवत है। नहीं माई, हाल चाल अगले बगले से मिलत रही थे, माई कैसे तबीयत बा, हाल चाल लेत रही थे। मतलब खाली हमारा तबीयत पूछबा कि पूरे गाँव पूछबा? नहीं, गाँव में सबसे मिलत जुलत रहे, कोनो काज परोजन परता, मन्नी करनी, सबके यहाँ पहुँचत है बराबर। अरे भैया, हम का तोहें बताई, का तू वोट पउबा? ओ बेचारी एक बाटे एकदम जुलजुल भाई बा, का बेचारी न घर बा, न दुआर बा, पानी बरसे जाए दूसरे के घर में बैठत है, कौन तू प्रधान भया? नहीं भाई, ओकर पलंगी डाली रही ना, भाई जात है, देखे के जान अगले महीने के जान ओकर बन जाए। भाई देखा, गाँव में थोड़ा इहे सहमत होए तो गाँव वाले चाहिए। अंदर सहमत होए, गाँव वाले तो चाहिए। नहीं, नहीं भाई, जरूरी है, वो गरीब हवे, ओके मिले पेंशन, ओकर लगवाए दे, खाए पिए में ना, वो घर वो मिल जाए, बस सही हो जाए। चला ठीक बात है, है। चलते माई, ध्यान देहु, अच्छा। चला। चलते, पा लागे, अच्छा। जा, जा। ये का पाई है प्रधानी में। पुरिया भौजी को जिताना है, सबका भविष्य बनाना है। कहाँ हल्ला होता है? अरे काकी प्रणाम। खुश रहा, खुश रहा। बैठ। प्रणाम काकी। बैठ, खुश रहा। अरे काकी। हाँ? ख्याल रखू। केथा का? अरे काकी, हम प्रधानी लड़त हई। हाँ? हाँ, कौनो चीज के जरूरत पड़े तो बताऊ काकी। सब चीज हम पूरा करब। प्रधान जैसे हम नाई हई। अरे भाई के पुराना प्रधान आए रहे, हाँ भाई के पुराना प्रधान आए रहे। अरे काकी, एहरा आए रहन का? हाँ, हाँ, आए रहे। ए काकी, 5 साल तो देखू ना प्रधान का किहन है। देखे हैं। हाँ, तब उहे समझ ल काकी। हमहू सबके काक दे मौका दे। अब काक दे, हमहू से एक मौका दा, हमहू लड़त है प्रधानी। बस काकी, तहा से प्यार चाहे। अच्छी बात है। आशीर्वाद चाहे काकी, तहा से का आशीर्वाद रहे, हम जरूर जीतब। और 5 साल तक देखा हम का कई तोहन से देखाई है। अच्छा ठीक बा, तोहार दे देबो, ठीक है। और काकी तबीयत पानी ठीक बा ना? वो तो भाई जानते हो, जेके ओटिया लगे भाई सब पूछे हैं, ओकर ओटिया बिक जाए भाई, ने क्यों ना देखाए। नाही काकी, देखा काकी, हम दोगली नाई है, हम जनता के प्यार से आशीर्वाद से अगर हम निकर जाब ना, ई गाँव के का जितना जने हमें वोट देहे रही, हम पूरा गाँव के सब जनता के भविष्य बनावे। ए काकी, बतावा, जवन तहार काम न पूरा होए, हम पूरा कई के देखाए। प्रधानी लड़े से पहले ही हम तहार काम कई दे। बताओ काकी कई। अच्छा ठीक बात है, है। प्रधानी तो भाई 3-4 महीना बा। हाँ। हमें एक घर बनवाए दे, हमें घर नहीं है। ए काकी, ई त हम प्रधानी जीते के बादे करब, और करब जरूर। हम तोहें वचन दे के जात है, हम तोहार मनोकामना पूरा करब। बस काकी, एक दाईं हमें जिताए दे जा बस। अच्छा काकी, एक बात तू और बतावा। हाँ। तोहार पेंशन वेंशन आवत है कि नहीं? अबहीं कहाँ लाग बा? अरे काकी, तहार पेंशन नाई लाग बा? नहीं, अबहीं तो बेचारे कई जाए कागज पाती ले गया, कहिए ना कि अब आज तो आए रहे ना, कहा तो जमा कर दिए, ऑनलाइन कराई दिए है, 10 दिन में आ जाए। अब देखा, ए काकी, छोड़ा, अब वो का करवइहीं, जब 5 साल में नाई करवाइन, तब का करवइहीं? भले से लागे 200-400, जवन कुछ लागे, 1000-1500 हम लगाई के, हम तोहार पेंशन जवन हउवे प्रधानी से पहिले मंगवाई देत हई, जीतब जब जीतब देखा जाए। लियावा, कागज पत्र लियावा अपन, हम चलत हई, आज ही तोहार हम पेंशन के दे देत हई, अपन काम होत रहे। ठीक बा दुल्हन। हाँ। तो बहुत अच्छी हो। चल हम संझा के लेके आउब तोहरे घरे। आऊ जरूर काकी, भुलाऊ जिन। नहीं, हम तोहरे लगे आउब है। हाँ। है ना? हम संझा के लेके आउब। अब दुल्हन तू ना, अब एकदम और रहू है, एकदम बेफिकिर रहू। ठीक बा काहे काकी। से हमहू देब, हमार पतोहियो देब। ए काकी, एक दाई आपन आशीर्वाद दे दे काकी। हाँ, खुश रह। चल, खुश रह काकी। एक हाथ तो प्रधानी हो। हाँ काकी, तहार से एक देन आशीर्वाद रहे, हमेशा हंसत रहब काकी, और जवन काम नाई होबा, हम कइ देखाई। अच्छी बात बदले। चलत है काकी। चलो अच्छा, भैया। चलत है काकी, कौनो दिक्कत परेशानी आवे तो एकदम याद जरूर करू। हाँ, हाँ, याद करब। ठीक बा काकी। चल। सब ता नहीं आवत प्रधानी, सब लड़त बाटे, एक्कै अंगूठा लागे, का जने हम लगाओ, चला नहीं है, नहीं तो लगाओ, का करब है, नहीं दे दे। अरे का दुल्हन? अरे प्रधान आइ गया, बैठा। बैठा, बैठा। ना, ना, प्रधान तू बैठा, इतना कहाँ हमार अहमियत, हम तोरे बराबर कुर्सी में बैठी। का लगाए हो? अरे ई कुल पेड़ो तोड़ दिया हो। अरे प्रधान, का पेड़वा हमार तोड़ देत है तू? मरचा के पेड़ रहा। चला अच्छा धरा प्रधान। और का हाल चाल बा? बस ठीक है बा, इतना दिन ना देखाना प्रधान, आज कैसे तू दर्शन दे दे है? गाँव देख हमार माहौल कैसन बा। तोहार गाँव तू जाना, तू पता लगा, 5 साल तक गाँव के माहौल ना पता लगाया, अब आई है गाँव के माहौल पता लगा, का बा, कुछ ना बाबा जी, ठुल्लू तो है। नहीं कि माहौल बनाओ, दोबारा जीत जाए, अगले दाएं हम जानकारी कम रहा। अरे आवा, अब की पारी खड़ी है ना, उनकर जनता ना उनकर भौजी। अरे ओके के दे। ए, काहे ना, मनई अब नया ओथा चिन्ही प्रधान। कहे नया, नई सोच, नया विकास कर दें गाँव में। दो चार ठे मेहरारू फुलवाए हैं, नहीं नाते उ उठावा, उ ज्यादा दिन ना टिके, हमरे आगे उ हवा होई है। ए प्रधान ने बात भले लागत तो है, 100 बात के जवाब दे कि प्रधान अब तो वोट हम नहीं। हमारे का तोरे मुँहे वोट। काहे के तोरे दुआरे अरे का करे ना, हमार नरदावा बनाया ना, बाथरूम दे है, ना तो नहानी दे। काहे ना सरपंच हो, 5 साल काम हो, कोनो 1 साल है। तोर काम बा, खाली तू काम तो हो रहे हो। हाँ, तो एक की पारी हमार मन ये बा, हम नई की प्रधान बनाऊ, बाकी तो है ना बनाऊ। हम तोहरे मुँहे कहते, तू हमारे भरोसे जिन प्रधानी खड़ा हो जा प्रधान। अरे जा, हम 550 वोट जीत रहे, तोहरे वोटे संग एक वोटे से जाए, जा तो है। दूसर प्रधान होते नुकरा दर लेते, लाज आते बैंक मुड़े मुछे ना नीचे होता, जाओ हरिया। तो बैठा कुर्सी पे, आई गए उठा का दुल्हन करे हैं। जौनपुरिया भौजी को जिताना है, सबका भविष्य बनाना है। हाँ। अरे बहिनी। अरे दीदी। नमस्ते, नमस्ते। अरे दीदी, हमरे दीदी के जिता दू दीदी, जिता दू। तू चाहो तो हमार दीदी जीत जाइए। का? तू चाह ना हमार दीदी एकदम ऊपर बैठ जाए, जैसे प्रधान रहे। ज्यादा छोटिया ही बोलना। हे बहिनी, ऊपर लड़का बच्चा पर ना देखी, ऊपर बैठे हो तू, तू राज करबू? मतलब कुर्सी पे। अच्छा। ए बहिनी, देखा, हाँ। ये साल हम खड़ी होत हई। हाँ। 5 साल तक रहे प्रधान, देखबे कि यू है, का बने, का अरे, निभौरा खिनारी ना बनवाए। ई में हमारा मन बा, प्रधान इतनी बारी चेंज करे। एक दइया हम जिताई देख ले, देखा जाए। टेंशन मत ले, हम तोहरे साथे पूरा जी जान लगाए लड़ब हो। पक्का कहा था? पूरा 100%, 100 में से 10%। चला ठीक बा, यही लागे फिर खड़ी होवा, चला हमरे संगे प्रचार करा। चला, काहे ना चलबो, चला। अरे चला तब का। हाँ, बहिनी की ना दे। सही बात है। हमारे साथ। हाँ। अरे नमस्कार प्रधान जी, बैठे। और का हाल चाल बा? बैठे, बैठे, बैठे। बड़े कान से बैठे हैं। अब घड़ी घंटा जब मोबाइल चलावे के होता तो थोड़ा एकांत रही था। हाँ। और प्रधान जी ठीक बा? और सब बढ़िया बा। और का हाल बा? एकदम बढ़िया चकाचक बाटे। भगवानो घेरे घरे आवत हैं। अब वहाँ गर्मी बहुत बा, ठंडा हो जाए सब। नहीं, बरसात इस साल खूब बा। बरसात खूब है प्रधान। बरसात खूब बा। इधर फिर खड़ा होते दोबारा। फिर अबे तो जौनपुरिया भौजी खड़ी रोकी जाए। जौनपुरिया भौजी के ओके कैसे बैठा देता ना, आप कहाँ थे स्कूल में? ऐसन बात है ना, एक दिन हम दूरो के बैठे रहे, तो एक दिन गाँव के झिंगन पतो रहीन, वो आए रहीन, वो कहें चुनाव हमहू लड़त हई। और हम संजोग देखे उनके दुआरे बैठे रहे, तो जौनपुरिया भौजी कहते, "हमहू चुनाव लड़े चाहत हई।" तो उ तत्काल आपन कहा कि तू चुनाव लड़बू, हम चुनाव लड़बे न करबे हम। अच्छा, वो दोनों सखी सखी हैं। और उ चुनाव बैठ गए, और वही से ओकर मनोबल इतना ऊंचा होइ गया कि फिर हम चुनाव लड़बे। अब भाई जीत हार भगवान जाने, लेकिन एक बात कहा, गौवा में तोहार कुछ बोलबाला कुछ कम बा, के नहीं माना चाहे जिन माना। नहीं, नहीं, हमहू कुछ डोरे टहरे, हमें कुछ कम बा। अगर कम बा, देखा हम चट्टू सलाहकार ना है। नहीं, नहीं। अगर ई उम्मीद करत हवा कि हार सकित है, तो उ हार से बढ़िया बाटे कि हम चुनाव लड़बे। ये राजू 1.5 लाख खर्च कर चुका। खर्च कर चुका है, ठीक बा, लेकिन अगर हार जाबा तो अबे 1.5 लाख खर्च किया, चुनाव में 5 महीना बाटे। ई नहीं तो उसे कह देवा कि हम कुछ बैठ जाए ना। ई बा कम मिल बतियाए ना, जन तोहार खर्चा पानी, लेकिन बताओ तो 1.5 लाख कहाँ दे? अभी बेचारी 1 रुपये न प्रधान भाई, 1 रुपये कमाए ना है। 50,000 हेर देवाई दे, जीते के बाद फिर पता फिर दे दे। अच्छा, तो अब प्रधान का ऊपरी कमाई होत है, कहाँ दे इतना पैसा? दे, प्रधानी जीते, ओकर मान सम्मान तो बढ़ जाए। चल, अब भाई अगर कहूँ मुलाकात हो, कह दे भाई, अगर पैसा है तो दे दइए। रही बात ई बा, अगर ई समझत हुआ, अगर गाँव घूमा होगा, अगर इसको समझत हो, हार जा भाई। अब अगर न देंगे तब भाई खड़ा होए, तो जब जो कहा मान सम्मान बाद में ना, अगर एक दिन पंचवर्षी जीते रहे, अगर न खड़ा हो, तब वो सब कहे कि ये फिर कहीं बैठी है। अरे न बैठ गया भाई, ना इच्छा कहे, लेकिन अगर तू जानत है ना अंदर से। अंदर जानत है, लेकिन अगर कुछ नहीं दे तब का करबे? कुछ न दे तो का, अबे 2-4 लाख और गवैया है का? अबे जितना गवा उतना संतोष न करबे, 2-4 लाख और गवा करबे तो ठीक रहे। ठीक, जैसे कहो वैसे हो जाए। चला हम समझत रहबे, जैसन माहौल होए वैसे बताओ हम। चला बताया। ठीक है। जौनपुरिया भौजी को जिताना है, सबका भविष्य बनाना है। जौनपुरिया भौजी जिताना है। का प्रधान? का हाल बा? का माहौल बा गाँव में? गाँव घूमत का कुछ बा, मिले के उम्मीद बा? हमार तो पूरा उम्मीद बा प्रधान। कब तक दबदबा बना बिन सर? नहीं, हमें लागत है हम 350 वोट से जीत गया। प्रधान, वे कुछ बिगड़ी नहीं आए ने। जितना अपन लगाए हुआ लगत नहीं है। अरे तो ज्यादा जिन बोला। हाँ प्रधान। उतना तोहरे पास न औकात होए देख कर। अरे प्रधान, अरे प्रधान, तू औकात के बात करत है, बिना औकात के हम प्रधानी लड़त है। 1.5 लाख रुपये दे हम बैठ जाई। अब 1.5 लाख? जौनपुरिया भौजी के साथ। हाँ, प्रधान। 12 बन गया बा। पाई है, 250 वोट जा, जा सिमट गई। इतना सही में पाई जा। खाई गए पूरा नरदावा के पैसा, तबो न पेट भरा। ए प्रधान, निकला बे जीती ही। शांत रहा, थोड़ा प्रधान से बात करे जाए। प्रधान देखा, कुछ बिगड़ी नाई ने, हमहू गौवा में गई रहे, देखत ही तहार बोल बाला बहुत कम बा। हम तो कहत हई जवन लगाए हो लई ले, चुप मार के बैठ जाए, ये दाई हमें जितावा मिल के। चलो ठीक बा, दे दे, बैठ जा। कितना, कितना लगाए? 1.5 लाख दे दो। 1.5 लाख? 1.5 लाख। देखा। कहाँ देबू? अरे शांत रहा, देखा प्रधान, हम तो कहत हई 50,000 लई ले, चुप मार के बैठ जा। और हमार साथ दा, हम तो लड़ते ही है, दुनिया हमरे ऊपर, गाँव वाले सब एकदम खुश हैं कि हाँ तू लड़ा ही दैया, एकदम हम लड़े में सक्षम है। अब झूठे बेकार होई के लड़बा कोनो ओथा नाई है। इंसल्ट हो। हाँ, 50,000 लई ले बैठ जा। ऐसे बैठ जाबे ठीक हो रहे, पैसो तो हम मिल जाए, तो ऐसे बैठ जाओ तब तक रुपयन पउबा। अब प्रधान सोच ला, एक आध मिनट अपन सोच ला। हाँ, दोस्ती यारी में अपन समझ ले। हम का कहत है, सोच ला। ठीक है, संझा के चाहे 50,000 दो, लेकिन संझा के दो। ठीक बा प्रधान, ठीक बा। चला, चलत है। अरे प्रधान, तनी हमरे ओरी होई जात रंग के नारा लगाई दे हमार। नहीं, मैं जाए दे। अरे ए प्रधान, प्रधान, सुना। लजाए गए, जाए दे। मुँहे करिखा लग गया प्रधान के। चला, चला।